अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा। रजऊ कहाँ रहा, बलमू कहाँ रहा, हो अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा। दुलहिनिया, अरे या मोटकी पतोहिया। का बा अम्मा? अरे मोटकी, खाना वाना तीन चीज सही बनाई ले। आज बहिनी आवती बाटे गाँव इहाँ, दुनो जने आवत हैं। अब अपन जौन बाटे पनीर मंगाई लिया, कह दिया बजरिया से लेहे आवे बनवरिया पनीर 1 किलो, मटर पनीर बनाई लिया। अरे अम्मा, बोला दलिया वलिया तो हम बनाई डराए हई, निमुआ सब्जी बनाए हई। अब पनीर का सब्जी बनाई डराउब अम्मा, तो ई सब्जिया दलिया धरी रह जाए, बेकार हुए। का बेकार हुए? धर दू, अपन संझा खावा जाए। अब पनीर मंगाई लिया, मटर पनीर बनावा, गवैया आवत है, बहिनी हमार आवत ही बाई। अच्छा ठीक है बाई अम्मा। और पहिले नाई फोन कइके बताई के अचानक आवे लागी? हाँ, या मोटकी, तो हमही का कहाँ पता रहा। जौन बाटे आजे सब आवत है बहिनी के देखाए। अब भाई तहार मौसिया फोन किहे रहे। कहिन कि जौन भाई आजे जात है इनके सबका नहीं तो मौका नहीं, नहीं तो अगले महीना में है 12 तारीख का। तो हम कहे नाही 12-13 का नहीं, सोझे आवा आजे चला आवा। अच्छा, हम बहिनी के देखवैया आजे आवत है, जौन मौसिया बतावत रहे है लड़िकवा। हाँ, हाँ। अच्छा, हम पुलिस वाला रिश्तवा? हाँ, हाँ, वही, वही। तब तो हम खाना वाना तीन चीज और बनाए ली ना। का सब मौसिया वौसिया आई है तो उन्हों सब तो खाई है। अरे नहीं मोटकी, तोर मौसिया ना आवत है, उनका मौका ना है ना। अपन जौन बा घर के पता रास्ता बताई दे हैं, और जौन बा लड़िका लड़की के माई आवती है बस। हाय हाय, हमार दरोगा साहब आवत हैं। अरे वाह अम्मा, हम तो बड़ी खुश हई, हमारे बहिनी के दरोगा से बियाह होई जाए। नंदुआई हमारे इंस्पेक्टर और नंदी हमारे इंस्पेक्टराइन बन जाई है। जा भौजी, तू जस मजाक करत हो। अरे का मजाक करती है हो, इंस्पेक्टराइन बनी जाबू। अच्छा हे मोटका, बहुत ज्यादा ही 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 ना करा, जौन बा हाली हाल तैयारी कर लिया। बनवरिया के लगे फोन कर दिया, अपन मटेरिया पनीरिया ले आवे, और ऐसे जौन बाटे छेना मंगाई लियो, रसगुल्ला मंगाई लियो, बर्फी मंगाई लियो। अब बड़े घर के मनई आवत है रिश्ता लइके, हमार बहिनी आवती बाई, गवैया हमरे बड़े घर का ही, तो उनके सबके खातिर भाव तंची बढ़िया से करे के पड़ी। अरे अम्मा टेंशन ना लिया, खातिर भाव कुल बढ़िया हुए, कुल व्यवस्था होई जाए, परेशान ना हुआ तू। हाँ, जैसे वैसे बड़ा मनई हुए वैसे उनके सबके हिसाब से व्यवस्था कर दिया अम्मा, काहे परेशान हुआ तू? अब ठीक है बा। आई हाँ बहिनी, बड़की बिटिया के हमरे बड़े घरे बियाह होई गवा बाटे, जौन बा दमाद हमरे प्रधान हुए। अब ऐसे हमरे छोटकी बिटिया के बढ़िया घरे बियाह होई जाए, बड़ा बढ़िया रहे बहिनी। हाँ, आजकल बहिनी सही रिश्ता मिलत नाही। हे माई हे, दीदी जीजा आवत है। अरे और का बहिनी, आई है ना तो कैसे बातचीत करी है अपन, हाँ? लड़िका आए अपन, गवैया रही है, गवैया बढ़िया जानकार मनई हुए, बड़े घर के बड़े बड़े लोग के साथे रहन सहन बा उनके, उठत बैठत है, तब अपन उनका कुल चीज के नॉलेज बाय, अपन लड़िका का बढ़िया देख लई है, जांच परख लई है, बोल बतला लई है, तब रिश्ता तय करा जाए कि हुआ ऐसा नहीं। सही बात कहती है अम्मा। हाँ और का, यही के मारे तो अपने बहिनी के हम भिनसरहिन फोन कई के बलाए हैं, अपन दोनों जने आवत हैं। ये बहिनी कहे का नाई चाहे मुला कहे के परत बाय। ये बहिनी के हमरे तो कई रिश्ता देखा गवा गा जानियो। और घरो बढ़िया रहा, लड़िकवो बढ़िया रहा। मुला नहीं हमरे बड़की नंद, जौन बा कौनो न कौनो भेड़ मार दियत ही। हाँ, हमका तो लागत है बहिनी में चाहबे नहीं करती कि यहाँ का ये जौन बाटे छोटकी जनी के कौनो बड़े घरे बियाह होई जाए। कुल रिश्तवा आवत है, कुल में कैंसिल कर दियत ही जानो बहिनी। हम तो कुछ कौनो मैटरवे नहीं समझी थी। देखा अब की का हुआ था। आवा रे मोटकी, का बात है, फुसुर फुसुर वही करती है। अरे अम्मा, हम ये कहती रहे ना, जा परान खेत से 1 लीटर दूध ले आवा, चाहिए वही बनावे की ताई, हाँ। उतली जा नहीं तो बड्ढी के कढ़ाई दई है तो जौन बा गड़बड़ाई जाए, दूध ना मिले। हाँ, हाँ, लाओ है डलुया ते जाई ले आई दूधवा। आया बहिनी, जा तू अपन जौन बाटे बार बार झाड़ के बढ़िया तैयार होई जा। अरे माई, का तैयार होए के बाटे, हम जैसे है ऐसे ठीक ही है, हाँ। हमका मेकअप सेकअप नहीं नीक लागत। कि ना भौजी, ठीक नहीं लागत है हम, हाँ? अरे नाही बहिनी, भले बाटे हो। आजकल के लड़का जौन बाटे हो मनई, सब है लोग सादी लड़की, सिंपल लड़की पसंद करत ही, हाँ, मेकअप सेकअप वाली नहीं। मनई सादगी देखत है, सुंदरता देखत है। अब पता चले अखैया में लाली लपोट के जौन बा बैठ जा, देखते भरे में कैंसिल कई दिए। हाँ, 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 ये कुल बोले मोटका। अरे नहीं अम्मा, बस ये हम कहते ही बहिनी ठीक लागत है, ऐसे ठीक बाटे, बार बार बढ़िया सब झाड़े हैं, नहीं तो एकदम जाए और झाड़ लिए। अब मेकअप सेकअप करे के जरूरत ही नहीं ना ज्यादा। कैसे कि बड़े घर के मनई सीधा साधा रहत हैं, ज्यादा लीपा पोती नहीं पसंद रहत उनके सबका। हाँ तो ठीक है बा बहिनी, जैसे तैका समझ में आवे, बराबर एकदम उझाल ले बस। जाई हम दूधवा ले आई हाली। तंची स्पीड में चलावा गाड़िया, हाँ, हमार माई लखती नहीं हुआ है। अरे चलावत तो हई हो स्पीड में, कहा तो लई चली 120 के स्पीड में उड़ावत के। अरे नाही, मरे के नाही ना, आराम से चला जाने। अच्छा तो जानती है काव करे के बाटे? साली साहिबा का इतना बड़े घरे में रिश्ता हुअत बा दरोगा साहब से। अच्छा कहूँ रिश्ता तय होई जाए, दरोगा से बियाह होई जाए, तब तो अपने सबका इज्जतिये घट जाए। तब तो दरोगा बाबू, दरोगा बाबू बूढ़ा करिहैं, हमका भुलाइन जइहैं। अरे, तू काहे टेंशन लियत है हो? दरोगा बाबू दामाद बने पइहैं बूढ़ा के तब ना, हैं? अरे, दुई रिश्ता कैंसिल करवाई दे है, अब इहो कैंसिल करवाई दिया भाई, हाँ। और नहीं तो हमरे बहिनिया के बड़े घरे बियाह होई जाए, माई हमार हमका भुलाइन जाए। अरे हाँ बहिनी, हमरे घरे चाहे जौन काम हुअत है, हमार माई बिना हमरे सलाह के कुछ करत ही नहीं। हमहीं का कुल मानत है बहिनी, जानी जवन हम कहि दियब तवन हुए वही घरे मा। हमार बियाह होई गवा, घरे वाली होई गए तौने पाई। अब मनिहैं काहे ना बहिनी, हमार बड़े घरे बियाह होई गवा बाई, दुल्हा हमरे प्रधान, हम प्रधानिनी, त मनिहैं है ये माई हमरे। हे बहिनी, छोटकी बहिनी के हमरे बियाह लागत बाटे कई है से। ये सोचती है माई हमरे, हमरे कि ना वनहु के बड़े घरे में बियाह होई जाए। मुला बहिनी हम हुए ना दियबै, हाँ। हमरे बहिनी के जब बड़े घरे बियाह होई जाए बहिनी, तो हमार माई भुलाई जाए हमका, इतना मान सम्मान इज्जत थोड़ा करे जितना ये बहिनी करत है। हाँ, तब तो छोटके दामाद का मोहाए लगी है। हाँ, सही कहती है मलकिन। अरे चला, टेंशन ना लिया तू, अब देखा, अब कैंसिल करवा के आई थी रिश्ता है। मोटरसाइकिल चलावई हमारे पिया, मोटरसाइकिल चलावई हमारे पिया। मोटकी, ए मोटकी, अरे गवैया आई गए, बहिनी आई गए हमारे, ले आओ हाली ला चाय पानी। और बतावा दामाद बाबू, भले रहा? हाँ माता जी, सब भले न बाटे, बढ़िया एकदम, आपकी कृपा से सब फंटास्टिक बा। अरे भैया, बढ़िया चाही हो। और बतावा बहिनी, हमारी समधिन कैसी हैं? अरे अम्मा भले हैं, कौन दिक्कत बा उनका? जन बाटे दुइ ठी नौकर लागा है अपन, जवन कुछ कहा काम रहा था तवन कह दिया थी, पानी ले आवा, चाय बना के ले आवा, खाना ले आवा, कुल ला के वही बिस्तर पर दे दिया थी ना, अपन आराम से बैठी रहा थी, खात पिया थी, टीवी चला लिया थी, टीवी देखा थी, कौन दिक्कत ही बा? अरे बढ़िया बा ये बहिनी। देखियो बहिनी, जिंदगी रहे त ऐसे, हाँ, बतावा, मने जौन बाटे, बूढ़े की ताई दो दो नौकर लागा है हमरे बहिनी के घरे, हाँ, दो दो नौकरानी बूढ़े की ताई लागी है, खाना पीना चाह दिए की ताई। अरे बहिनी, सब रुपया काम हुए हो, रुपया कमाल हुए, बड़ा मनई हुए अपन, त कौन दिक्कत बा, दो नौकर ना, चार नौकर रख लिए। अरे माई, का करत है भौजी, भौजी घर ही में? बताओ, इतना दिन से हमें सब आया बैठा है, अब ही चाहिन पानी ना आए। मटकी, या मटकी, अरे का करत है नानी वही घर ही में? लेके आओ नाही पनिया वनिया हाली। अरे आ गया अम्मा, आ गया। अरे लियो नंदोई जी, मिठाई खाओ, पानी पियो। नमस्ते भाभी जी, नमस्ते। अरे नमस्ते हो भैया, नमस्ते। जिया नीके रहा, बना रहा। नमस्ते बाबूजी। अरे खुश रहा हो दुल्हन। कोई है घर पे? वाह लिया, आई गए। अरे अम्मा, ये तो जन बाटे वर्दी में चला आया है। एकदम जैसे पुलिस वाला गुंडा लागत है अम्मा, हाँ, जन पिक्चरवा में आवत है। अरे चुपाई मारे रहा माई। अरे आवा भैया आवा, इहे आई घरा। अरे मोरी मैया, लड़का तो बड़ा स्मार्ट लागत बाय हो। देखा ता, वर्दी वर्दी चढ़ाई के आए बाय। लड़िकवा का ना देखा, पहिले जुगाड़ लगावा, कैसे कमवा बिगाड़े के बा, रिश्तवा कैसे तूरे के बाटे, हाँ। नहीं दरोगवा से बियाह होई जाए सारे से, त अपने सबका इज्जत सम्मान गवा पानी मा। अरे तिनची धीरे धीरे बोला हो, भौजी यहीं बगलिए खड़ी बा। पनिया वनिया पी लिए जाए। अरे अबहीं तो घरे से आवा जात बा, पियास वास नहीं लागी बा। अरे तो फिर मिठाइये खाई लिए। अरे नहीं, हम शुगर के पेशेंट है, मिठाई उठाई नहीं खाएंगे। अब लड़की का बुलावा जाए, अपन लड़की का देख लियावा जाए। भैया का हमारे जाए के बाटे चौकी पे, जन बा ड्यूटी बा उनका। बहुत कहा सुने ता जन बा छुट्टी कइके आवा यहाँ। हाँ जी हाँ, थोड़ा जल्दी कीजिए, हमें लेट हो रहा है। हे माहे, तो जाई ले आई बहिनी का, बहिनी तो तैयार होई के बैठी है कब भाई से। हाँ हाँ, दौड़ मटकी दौड़, जा ले आओ। बहिनी, ए बहिनी, या देखा हो, अपने सबका तो भुलाई गई माई। हाँ, अपने सबके वजह से मुँहे घुमाए ले हैं, देखा ता है। उहै तब चंपाकली देखती है। अब बहिने से इहै हाल बा, रिश्ता तय नाई भवा बा, तब है हमरे सबका भुलाई गई। और जब बियाह होई जाए तब का हुए, तब तो एकदम ना पूछी हैं। अरे बियाह हम हुए दिया तब हुए ना, बरुका अब देखा, अब देखा काव करी थी। नमस्ते कह लिया बहिनी, नमस्ते कह लिया पहले। नमस्ते जी, नमस्ते मम्मी जी। नमस्ते, नमस्ते बिटिया, नमस्ते। जान कुछ पूछा उछा खुआ, बातचीत करे खुआ, आप पूछ लिया बिटिया से हमरे। बातचीत कर लिया। ए बिटिया, का नाम बा हो तोहार? हमारा नाम पूजा है, पूजा। बड़ा अच्छा नाम बा बहिनी। ए का भैया, ए बहिनी, तोहरे सब देखा हो, लड़का देखा ठीक लागत बा? ठीक का लागत बा सासू अम्मा, हमें तो गड़बड़ाई लागत बा कुछ ना कुछ। हाँ, देखत त वहाँ नकिया कैसे सिकुड़ी सिकुड़ी बाटे, और दतवा कैसे पचाहा पचाहा बा। अरे, ई का कहती है रे बहिनी? देखा अम्मा, देखा, अपने आँखिए से देखा। अच्छा ए बहिनी, खाना वाना बनाए लिया थी? हाँ हाँ, खाना वाना कुल बनाए ली थी हम। भौजी हमार बहुत बढ़िया बढ़िया खाना बनावे सिखाए हैं, सब चीज बनाए ली थी, मुर्गा, मछरी, दाल, भात, सब्जी, रोटी, पनीर, लिट्टी चोखा, छोले भटूरे, कुलचे, बिरयानी, जौने कहा तौने, मिठाई वो सब बनाए ली थी। अरे वाह बिटिया वाह, ऐसे तो हम पतोह चाहती नहीं रहन है, जौने की कुल ढंग सहूर हुए, कुल चीजी काई। हमका तो लड़की पसंद बाय। तै बताओ भैया, तै काउ कहत है? अरे हम काउ कहत है मम्मी, जब तुहका पसंद बा तो हमहू पसंद बा, हमरे तरफ से पक्का बा। लेकिन हमें नाहीं पसंद बा, हमरे सबके तरफ से कच्चा बा। हाँ, कैंसिल। अरे ई का कहत है रे बहिनी? हम सही कहती है अम्मा, हाँ, हम सही कहती है। चला मम्मी चला, बहुत जल्दी हियाँ से चला। अरे रुका भैया रुका, बैठे थे नहीं, कहाँ भाग रहा उठ के? अरे का करे बैठी, यहाँ ऐसे तो सब जन बा खड़े बेइज्जती करता है दुआरे बलाई के, हाँ? हाँ देखा, हमारे बेटवा बड़का दरोगा, और जन बा खड़े मुँह पे कहती है हमका नहीं पसंद है। आखिर कौन कमी बा हमारे बेटवा में, आय? इतना सुंदर, लंबा चौड़ा, मोटा तगड़ा, आ जौन बाटे नौकरी वाला। आजकल ही हाली से लड़का मिलत है नौकरी वाला, हैं? हमारे बेटा का नशा पाती नहीं करत। चला मम्मी चला, हियाँ रुके के जरूरत नहीं ना, एको मिनट। चला बहुत जल्दी चला। अरे रुका भैया, जाओ। जाए दिया माई, कोनो जरूरत ही नहीं ना। बहुत रिश्ता आए हैं। हाँ हाँ, जाए दिया, जाए दिया, हमहू को नहीं पसंद है। आही रे मोरी मैया, भागी गए देखा था, हाँ। काहे के रे बहिनी, काहे के ऐसा कही रहे थे, हैं? अरे लड़का बढ़िया तो रहा, बढ़िया सीधा साधा देखाता रहा, नौकरिया रहा, दरोगा रहा, कौन दिक्कत रही जो नकार दिहू? हाँ बहिनी, बढ़िया तो रहा, हमहू का पसंद रहा लड़कवा, हमहू का पसंद रहा। तब दीदी का जाने काहे में ना कही दी। अरे माई जनती नहीं, जनती नहीं जानियो, हमें सब जन कहन सही करन। अरे माता जी, परेशान ना हुआ आप सब, साली साहिबा की ताई अच्छा से अच्छा रिश्ता लइके आउब हम। अरे भैया, यह रिश्ता में कवन खराबी रही आखिर, हैं? दरोगा साहब से जौन बा बियाह होई जात। इहे तो भौजी तोहरे सबका पता नाई ना, नीक और बेकार मनई तोहरे सबका कुछ पता नाई ना, ना। अब बताओ, दरोगा, पुलिस दरोगा सब चोर हुआ थे जानियो, चोर से बियाह करबो, हैं? साली साहिबा के चोर से बियाह करबो? कहूँ यार घूस लइहें, कहूँ यार घूस पात लिए चला थे बस। हम पुलिस उलिस के साथे रही थी, हमका कुली पता बा पुलिस दरोगा के मामले में, हाँ। जान लिया चोर सिपाही दोस्त दोस्त हुआ थे। हो रही भैया, और का माई अबही तुहे कवन पता? अरे यार, पुलिस वाले जान बा, जेकरे लगे पैसा रहा था, रुपया रहा था, वही के सुना थे। और चाहे गलती वही के रहा जानियो, अगिला मनई गरीब दुखिया बाटे, ओ जान बाटे, वही गरीब दुखिया का सतावा थे पुलिस वाले, बड़ा रवे मनई कुछ नहीं कह पाउथे। जितना हाई लूटा थे, अबही तू का जाना अम्मा, और जितना पुलिस दरोगा हुआ थे, हैया काटे कौनो गेदहरा नाई ना कि जान बा सही सलामत रहे। कौनो के हाथ टूट रहे, कौनो गोड़ टूट रहे, आखिर जैसे करत है वैसे भोगत है, जैसे करत है वैसे पावत है। ये हमारा माई हम जान बा बहिनी के बियाह में नाई करे दरोगा से जानो, जैसे ना मोर दिन देखेन तुरंत हमार खून खौली गवा। अब पहले माई बताए होती जो कि जौन बाटे लड़का पुलिस वाला हुए, तो हम तुरंत मिनहा कह दे हुई जानू माई। सही कहती है रे बहिनी, हाँ। अब पुलिसवा के देखे तो मने डराबो करा थे तब भाई। आई हाँ बहिनी, अब जान बा बड़ा मनई बाटे, दमदार मनई बा, तो पुलिसवा का कुछ नहीं बोलते। आ गरीब दुखिया का बहिनी जान बाटे, जब चाहे तब फटकार दिए, दुई तमाचा मार दिए, हैया काटे। ए मुला अम्मा, सब यक्कई खान नाई होते, आजकल के जमाना बदल गवा जानी अम्मा। हाँ भौजी, सही कहती है तू। कना वही मानी बाती बाकी सब यक्कई खान रही हैं, हैं? सब पुलिस वाले बेकार रही हुआ थे। अरे बहिनी, तो काहे परेशान है? अरे तोर बियाह हम करवाओ बढ़िया, बढ़िया घरे बियाह करवाओ जाने, परेशान ना हुआ। मुला एक बात हमहू कहे चाहती है अम्मा, वो कहा तो कह दी। जौन बा लड़का हमका पसंद रहा है, और ऐसे पहले जवन दुई रिश्ता आए, वह दोनों लड़का बढ़िया रहे, रिश्ता बढ़िया रहा। मुला ये बहिनी का जानी काहे सोच के जौन बाटे, कुल रिश्ता कैंसिल करवाई दिया थी, जानियो, बिना कौनो कमी के, कौनो कमी जरूर बताई दिया थी। हाँ भौजी, फुराई कहती है, जवन तब की दैया आए रहे हैं, वनहु बढ़िया रहे भौजी, हमका पसंद रहे हैं। मुला जौन बा नहीं दीदी, का जानी काहे दीदी जीजा कैंसिल करवाई दी, कहीं नहीं ठीक है भाई। मने तोरे सजनी काहे काव चाहती है, हैं? जानबूझ के हम रिश्ता जौन बा तोड़वाई दी थी, हैं? अरे नाही बहिनी, हम ऐसा कुल नाही कहती है, मुला जौन बा अब काव कही। ए अम्मा, जब हमार सोझे खड़े बेइज्जती तोहरे सब ऐसे करत रहा, त का करे हमका बलौबे करत हुए? रह दिया, अब जौन बाटे, जहाँ मन कहे तहाँ दिया के बियाह कइ दियो, और सीधे वही बियाह में हमका बलायु, अब बलायु ना, अब हम अउबो ना करबै। हाँ हो, और का, जब अपने सब गलत लागत है इनके सबका, अपने सबका बतिये गलत लागत बा, त का करे अपने सब जौन बा आवा जाए, हैं? अरे नहीं दामाद बाबू, नहीं बिटिया, काहे गुस्सात यहाँ? अरे ऐसे मटकी अटकी ऐसे कहत यहाँ। जवन कहत है बिटिया तो सही कहत है, हम एकदम समझ गए हैं। यही के मारे तो बहिनी हम जौन बा चाहे जवन काम करी थी तो तुहका बलाई ली थी। काहे से हमका जौन बा पूरा भरोसा बा, जौन तू करबू सही करबू। और गवैया बढ़िया जानकार हैं, यही ताईं तो जौन बा बलाई थी। गुस्सा ना बहिनी। हाँ तो अम्मा परेशान ना हो, लड़िकवा मिले, रिश्तवा मिले, दुनिया बहुत बड़ी बा जानियो। हाँ, हाँ, सासू अम्मा, अब एक जगह बात हमरे सब चलाए है। अब देखा, उनका जहिया मौका हुआ, वही दिन लइके चला आवा जाए, आपन देख लिहा, जाँच लिहा, बोल बतलाइ लिहा, जब पसंद हुए, तो वही लागे बियाह पक्का। जान लिया, चट मंगनी पट बियाह हुए। चला, बढ़िया बा भैया फिर। अच्छा ठीक है बाय my, फिर चलत हई हम। अरे रहते ना बहिनी, आज जाई बजरिया से लाई आई 2-4 किलो मुर्गा, आपन बनत, आपन रहते सब जने, बिहान जाते वही लागे बहिनी, रतिया भर रहा। अरे अम्मा रुकी तो हइये, मुला का बताई, हमरे घरे बड़ा काम बा, जनबे करत हिउ। इतना बड़ा बड़ा बिजनेस चलत है हमरे, हमहीं दुइ जने देखे वाली, आपन जौन बा हियाँ चला आई हई, कितना नुकसान होइ जाई। हाँ बहिनी, उ तो हइये बाटे। ठीक बा माता जी, फिर चलत है, आपन आवा जाए कहियो फिर मौका लागे तो। ठीक बा दामाद बाबू, चला फिर। जाई हमहू चली जाई खेतवा तिनची टहरी आई। का बताई, आज तो दरोगा बाबू हमका पसंद आइ गे रहे एकदम। मुला हमारे दीदी कुलि कमवा बिगाड़ दिहिस, का जानी काहे नहकारी दिहिस। हमरे गुस्सा लागत रही, मुला का कही बहिनी, अब दीदी हुए हमारी। अब जौन बा सब जने कहते या देखा इनका मार बियाह छरछरी परी बाटे। एक हमारा कुछ बोले ना जाने बहिनी। लड़िका हमका पसंद रहा एकदम। अरे बहिनी, दरोगा से बियाह होइ जात, आपन जहाँ जाई तहाँ भाव बना रहत। ओ देखा इंस्पेक्टर के जौन बा मेहरारू हुए। हमारा बहिनी तिनची भाव रहत। मुला सब हमार दीदी बेकार कइ दिहिस। अरे कैसे हो बहिनी? हियाँ अकेला बैठी है तू? का करी भौजी फिर? इतना अच्छा लड़का रहा भौजी, हमका पसंद रहा। मुला जौन बा का जाने काहे दीदी मिनहा कइ दिही। अरे उहे तो बहिनी हमहू के नाहीं समझे में आवत, हमहू के लड़िकवा पसंद रहा है। लड़िकवा के माई बढ़िया रही, केतना बढ़िया बोलत रही प्रेम से। हाँ भौजी फुराई। अच्छा ला कौनो बात ही ना बहिनी, तोहार दीदी जीजा तोहार भले चाहिए हैं। जवन करिहे नीके करिहे, के जाने मन के सब कहत रहे, बढ़िया रिश्ता देखे हैं। हाँ? हाँ भौजी ठीक है बाय, हमार जहाँ किस्मतिया में हुए वहीं बियाहवा हुए, उ तो हम जानते नहीं है। हाँ बहिनी, उ तो है ही है बाय। मुला चिंता ना करा जाने बहिनी, बढ़िया देख दाख के बियाह करा जाए हैं। हाँ बहिनी, चलो चली आज फरा बनाई डरावा जाए दोनों जनी मिली के। दाल भी है, तिनची के दाली के फरा बनाई ली, और तिनची गोभी के। चला भौजी, चला बनाई लिया जाए दोनों जनी हाली हाल। हाँ, तो मजा आइगा ना। हाँ, हाँ, पूरा है। हाँ, हमें तो यही बतिया पर हँसी लाग। जब दरोगवा कहिस हमका पसंद है, लड़की हमका पसंद बाय। हम कहे हमका ना, लेकिन हमें नाहीं पसंद बाय। राम दे यही बतिया पर हमरे तनी हँसी आए, मुला का करी। कौनी खान कंट्रोल करे है। फुरे, चाहे जवन हुए, मुला बहुत तगड़ा एक्टिंग खेली तू। अरे, अबहीं देखा तो जाके तोरा बढ़िया एक्टिंग हम खेली थी। हाँ, जौन बाटे, अब दरोगा से बियाह होई जात, बतावा। माई हमार दरोगा बाबू, दरोगा बाबू करती, अब भुलाए जाती कि हाँ, एक जने और दामाद है। एक बिटिया अउरी बा, कि ना? हाँ, और का? तो अपने सबका इतना इज्जत मान सम्मान ना होत, यही के मारे तो हम जौन बाटे कहे है आपन जौन ऐसे करियो। हाँ, हाँ, और का, यही के मारा था। मालकिन, अरे ए मालकिन, का बा रे दखिनाही? अरे मालकिन, हम इहे कहते रहे ना, जौन बाटे तोहरे भैंसिया गोबर हमहीं पाथब। जौन बाटे चटकीला का मनहा कइ देती हूँ, तो सही रहत। नहीं तो मैं आवत ही गोबर भर के लइके चली जात ही, हम लखत रहि जाए, पौबे नहीं करी। हाँ? जा दखिना, तू अबहीं यही गोबर भैंसिया में रहि गई हो। दुनिया कहाँ से कहाँ चली गई, मनई कहाँ से कहाँ पहुँच गए, आ तू अबहीं यही गोबर में जौन बाटे परी है। अरे का करी मालकिन, गरीब दुखिया मनई, अब हमरे सबका जौन बाटे गैस थोड़ा बाय, गैस सिलेंडर की जौन बा गैस से खाना बनाए लेबे, हमरे सबका लकड़ी कंडी कुली जुहावे के परत है। आपन गोबरा जौन बाटे मिली जाए, कंडिया पाथ लिए तो होई जाए आपन लगावे का। अरे तो जाती हूँ नहीं गोबर लिए, का हम गोबर का टाइम यहाँ करती है, हैं? गोबर सोबर का करबे हम, गोबर हमका वैसे गंधात है। अरे उहे तो मालकिन, जौन बाटे चटकीला कोयर पाती लइके आवत ही भैंसिया का तोहरे करत ही, तो गोबर ओबर हमका लिए नाहीं देती, कहत ही कि गोबर कुल हमहीं लियाबै। कल यहाँ गए रहा लिए तो जौन बाटे भगाई दिही ही। तो हम कहा ठीक है बाय, आपन मालकिन से पूछ लियाबै तो वही लागे फिर लइके जाबै। हाँ, कम से कम एकाध भिटहुर होई जात लगावै का। अरे तो ठीक है बाय दखिनहा, तुहू कोयर पाती ले आवा करा, हमरे भैंसिया की ताई खवावा पियावा करा, आपन देखभाल करा, गोबरा लै ना जाते, चाहे ना तोरा पाथा। ठीक बा मालकिन, फिर उहे आए रहे पूछे, हम कहे एक दाईं पूछ लिया कहाँ खर। अरे लै जा, हमका कौनो टेंशन ना, ना गोबर सोबर का करबै हम, अपन हमरे भैंसी का लाए के कोयर पानी खवावा पियावा, देखभाल करा, गोबर पाथा लै जाएंगे। ठीक बा मालकिन, फिर ठीक बा। अच्छा ए दखिनाही, तुअर एक ठे भैवो तो बाय ना, जौन कभो कभार आवत है। हाँ, हाँ, साहब, बाय तो छोटका भैवा हमार। का भवा? अच्छा हे, हम तो कहत रहे यही दखिनाही के भइवा से बियाहवा करवाइ दिया साली साहिबा के, भले रहे कि नाहीं? अरे ये का कहत हा हो? हाँ, हम सही कहत हई। अपन जान बाटा यही भइवा से बियाह कइ दिया साली साहिबा के। जान बा पैसा कौड़ी बढ़िया मांग ले दहेज करी, अरे, आ पैसा अपने सब ऐंठ लियावा जाए, धइ लियावा जाए। आ ये लाई, जौन बा लतखोर मनई, कुछ बोले ना पइहैं। जितना बा दान दहेज मिले, कुल अपने सब धइ लियावा जाए, हाँ? चुपाई मारे दे दइहैं। आ बस कौनो जौन बाटे, लड़िका देखबो, त जौन बा डील करे परे जानिउ। आधा ऊ ले, आधा दे। आ ये सब बात, ऐसे जौन बा बियाह करवाए देबू, त जितना मांगबू कुल ही दे दे, हाँ? अपन दान दहेज जौन पाए तौन ले ले, जौन कैश मांगा जाए तौन अपने सब धइ लियावा जाए। अरे वाह, बढ़िया जुगाड़ लगाया हो। सही कहत हा, एकदम बढ़िया। हाँ, हाँ, बात करा, बात करा दखिनाही से। का बा मलकिन? का बा? अच्छा, ए दखिनाही, तोर एक जने भाई है ना, जौन कभो कभार आवत है? हाँ, हाँ, जीजी, भाईवा बाय हमार। का भवा? अच्छा, ई बताओ, बियाहवा होई गवा बा कि ना अबही बा? अरे नाही मलकिन, अबही कहाँ बियाह भवा बाटे। हाँ, जौन बा घर दुआर बनाए नाई ना। भाईवा हमार कभो कभार जौन बा चला जात है देस परदेस। अकेले उहै बाटे, घरहू देखे के पड़त है, खेती बाड़ी आपन, अकेले कमवैया कभो कभो जाए, सर चला जात है, भाई घर वर बनाए नाई ना, का बियाह का होए। रिश्ता तो बहुत जने आवत है देखे, मुला घरे देख के जौन बा चला जात है। भाईवा हमरे पसंद कइ लिए थे, मुला घर नहीं पसंद करते। अब अपन अब पैसा कौड़ी कमइहैं, कौनो जनम घर वर बनवाए लेइहैं, त वही लागे बियाह होबे करे। गरीब दुखिया मनई केउ नाई पूछत बहिनी आजकाल के जमाना में। अरे काहे नाई पूछत हो दखिनहा बहिनी, हमरे सबके केसस बढ़िया मनई जब तक दुनिया में है, तब तक सब पूछा जाए जानियो। कहा त बियाह करवाए दी तोहरे भइवा कहीं। अरे मलकिन कैसे कराए देबू हो? आखिर लड़किया तो चाही बियाहवा की ताई। अरे लड़किया बाई ना हमार बहिनिया, कहा तो अपने बहिनिया से करवाए दी तोहरे भइवा के बियाह। हाँ, हाँ, हो जाना बा दाना दहेज मिले बढ़िया करिए रे। अरे मुला मलकिन, कैसे? अरे दखिनहा कुल मिले जानियो, गाड़ी घोड़ा जौन बा पैसा कौड़ी दान दहेज सब मिले। हाँ, माई हमारी जनबे करत कुल हमका दे रही तो हमारे बहिनियों का दे, चरपहिया सब चीज दे हमारी माई। हाँ, बस तू हाँ करा सिर्फ। अरे मुला मलकिन, कहाँ हमरे सब भिखमंगा मनई, गरीब दुखिया, अउ कहाँ तोहरे सब एतना बड़ा मनई, जौन बा कैसे कहि रही है तोहर माई हमरे भइवा से बियाह? हमें तो कुछ गड़बड़ लागत बा, त बहिनिया तोहर ठीक तो बाई ना, हैं? कहूँ पागल वागल तो नाई ना? अरे जा दखिनहा, बहिनी हमार पागल ही नाई ना, पढ़े लिखे बाई जाने हो, 12वीं पास ही बाई। तब कैसे मलकिन? अरे दखिनहा तू एकदम है पागल ही नहीं। सुना हम समझावत है, देखा। माई से अपने कहि दिया बा जौन बा बढ़िया लड़िका देखे है, बियाह करवाई लिया। जौन बा अपने माई के मनाई लिया बाई, अपने बहिनी के मनाई लिया बाई। हाँ, अरे मुला मलकिन जब तहारे बहिनिया हमरे भइवा के पसंद करे तब ना, हैं? हमरे सबके वेशभूषा देख के जौन बा पगलाई जइहैं। अरे वेशभूषा सब मेंटेन कइ के चला जाए ना, एकदम बड़ मनई बनि के। हाँ, हाँ। अरे तोहरे सबका ऐसे हुलिया बनाई देब ना, लागे ना कि ते जौन बा ते सब गरीब दुखिया मनई हुआ, एकदम बड़ मनई लगबा। आ लइके चलब अपन रिश्ता करवाई देब, बियाह होई जाए। आ जौन बा तोहरे भइवा का यही बहाने बियाह होई जाए। आ दाना दहेज कुल मिली जाए। आ जौन बा जौन कैश मिले, वका तोहरे सब हमका दे दिया। बस पैसा हमरे सबका दे दिया जाए। आ जौन बा बाकी सामान वामान जौन बा तोहरे सबका ही रहे कुल। का मंजूर बा? अरे, ई तो बड़ा बढ़िया बा मलकिन। हाँ, हाँ, हमका मंजूर बाटे। ठीक बा, अपने माई के लगे फोन लगाए के बात कइ लिया थई, अपने भइवा से बात कइ लिया थई। आ जौन बा वही लगे हम आ जाए, जौन बा पक्का कइ के बताउब तुमका। हाँ, हाँ, ठीक बा। चला बिहाने चला, रिश्ता तय कइ आवा जाए। अरे मुला मलकिन, अब बिहाने कैसे होई पाए? कपड़ा लत्ता के जुगाड़ नाही ना, हमरे कौनो बढ़िया साड़ियो नाही ना, धोतियो नाही ना, का पहिर के जाबै? हैं? बड़ मनई बन के जाए का बाय। अरे टेंशन ना लिया तू, चला अब्बा तुमका बढ़िया साड़ी दे दिया भाई अपन बनारसी, वह बनारसी साड़ी पहिर के चलियो। काहे से बड़ा मनई वह बनारसी साड़ी ज्यादा पसंद करत है पहिरा थी। और जौन बा तोहरे भाई की ताई कोट पैंट, सब कपड़ा के व्यवस्था हम कर दिए थे, परेशान ना हुआ। अरे हे, तंची इनके सबका स्कीमियो बताए दियो अपन, कैसे बोले चाले का बाटे, बोले चाले का सब बताए दियो, डायलॉग का मारे के बाय। हाँ, हाँ, सब अब्बा सिखाई देब इनके सबका बढ़िया। ठीक बा मलकिन, फिर अपन बताइयो। हाँ, हाँ, ठीक बा, फोन करी थी अब्बा हम। हाँ, तो आप लोग थोड़ा जल्दी कीजिए, हमें लेट हो रहा है। हाँ, हाँ, बहुत बड़ा बड़ा बिजनेस है हमारा, और जौन है 1 मिनट की भी फुर्सत नहीं है। हम लोग को जो है जल्दी कीजिए आप लोग, जो हाँ ना करना है कर दीजिए। अरे चुप रहो दखिनाही, तिनची कमाई फेंकू, नहीं तो पोल खुल जाए यहीं। तो का कहत है अम्मा, पसंद है कि नहीं? हमका तो पसंद है अम्मा, बढ़िया जौन बाटे एकदम बहुत बढ़िया रिश्ता लाई है। अरे बहनी पसंद है हमहू का, बढ़िया तो है। तो फिर रिश्ता पक्का समझी सासू अम्मा? हाँ, हाँ, हाँ। का कहत है बहिनी, तै का कहत है? पसंद है कि नाहीं तोहका? अरे माई, अब हम का बताई, हमका कुछ समझ में नाहीं आवत बाटे। भौजी नाहीं है कि जौन बा कुछ नीक बेकार बतावे, अब हम का कही? अरे तो तहार भौजी नैहरे में है बहिनी, का करी, हैं? आ जौन बाटे बढ़िया रिश्ता मिला तो नाहीं जानियो। हाँ, जौन बा, हाँ, कह दिया। ठीक बा माई, जब तोहका ठीक लागे। अरे माई, का इतना सोचत विचारत है, हम नाहीं समझ पावत है। आखिर हम रिश्ता लगाए है, तो नीक है तो लगाउब, हैं? हाँ, हाँ, बिटिया, हमरे सबके तरफ से पक्का बा, लड़की का पसंद आया है। रिश्ता पक्का? हाँ, हाँ, समधिन, पक्का बा रिश्ता। लिया, यही बात में मिठाई खा सब जने। अब अम्मा हो, पतरा वतरा हमरे सब बिचरुआए के तब निखरा है घरे से। आ जवन बा, यही महीना में बिहान ना परहूँ का बियाहे के डेट बाय। अपन चट मंगनी पट बियाह करा। आ नहीं तो ओकरे बाद अम्मा जाना थू, सीधे नवंबर में संयोग बने। अब कहा तो नवंबर में ठाना बियाह, आ नहीं तो बिहान ना परहूँ करा। अरे बहिनी, जब सब बढ़िया बाटे तब बिहान ना परहूँ के लिए। आ नवंबर तो वही बहुत दिन बाटे, एक साल। यही के मारे तो माई हमहू कहत हई, बिहान ना परहूँ वाली डेट बढ़िया बाय। ठीक बा समधिन जी, फिर हमरे सब बिहान ना परहूँ का बारात लइके आवा जात बा, अपन तैयारी करा। हाँ, हाँ, समधिन। ठीक है, अब हम लोग चल रहे हैं, बहुत लेट हो रहा है। ठीक है बा भैया। अरे रोवा ना बिटिया, रोवा ना। जा जहाँ रहा तहाँ नीके रहा बहिनी, अपन हंसी खुशी रहा। बिटिया तो जाए बा पराए धन हुआ थी, एक ना एक दिन उनका जाइन का परत है बहिनी। जा, जहाँ रहा तहाँ खुशी रहा, रोवा ना बिटिया। ए बच्ची, रोवा ना हो, रोवा ना। चला, चला, हाली हाल बिदा बिदाई करावा अम्मा। काहे से कि दूल्हे जी का देर होत बा, उनका बहुत काम बा, बिजनेस उनके बहुत भारी बाटे, टाइम नहीं ना। चला, चला बहिनी, चला फिर, चला। जल्दी कर माई, जल्दी कर। दुल्हनिया हमार कबला यही घामे में खड़ी रहे। अच्छा ए दीदी, लीपे उपे है कि ना कमरवा मा? अरे भैया, लीपे हई, लीपे हई हो। भूसा वाली कोठरिया खाली कइके बढ़िया लीप पोत देहे हई। चला बढ़िया बा फिर दीदी, हाली हाल परछो अम्मा। परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे। अरे रुका, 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 रुका। अरे मोरी मैया, अरे, ई कौन घर आया है? ये खपड़ैलवा, ये है घर हमार, यही घर हमार बियाह भवा बा। अरे दुलहिन, अब खपड़ैला हुआ चाहे छपरा हुआ, आपन अपने घर हुआ था। अरे बहिन आए बना बा, बाकी बनी जाए। अब घर के लक्ष्मी तब आइन गए हा बहिनी, अपन जान बाय। अब आपन घर संवारा, संभारा, बनावा। का दिया हा? हमार माई जन बाटे, कहे कि बड़ा मनई हुए हैं सब, 10 बड़ मनई होई के यही घर में रहत है ऐसे। अरे दुलहिन, हमरे सब बड़ मनई ना हुई हो, बड़ मनई हुई तो खपड़ैला में रहित। आही रे मोरी मैया, मने का खेल होत बा हमरे साथे, हम ना समझ पावती है। हमार माई हमार यही खपड़ैलवा वाले घर में हमार बियाह करे बाय। अब बाकी जवन सामान मिला बाय, बेड, बक्सा, अलमारी कुल बाटे। आ पैसा के जुगाड़ में तहारे दीदी बियाह करवाए हैं हमरे भैया से। अपन पैसा लइके गई। कहा जावा जात रहा, 1 लाख दे दिया, हमरे सबका अपन घर दुआर तिनची मेंटेन करवा लिया जाए। मुला 1 लाख नाई दी, पाँचों का पाँचों लाख लइके तहार दीदी जीजा लइके गई। जानियो? आही रे मोरी मैया, मने हमरे साथे इतना बड़ा धोखा हमारे दीदी किही है। कहीं कि जान बा बहुत बड़ा मनई है, बड़ा मनई है, बियाह करवाए दिए अपन रहियो। हलाई के तो के यही छपरा कुरिया में हमारे बियाह करवाए दिए। ऐसा नहीं तो हमारे घर बना बाटे बढ़िया, हम यही खपड़ैले में रहबै, यही घरे में हम रहबै। जात है यही लागे भागी जाब, बताओ अपने दीदी से, अब्बे चला, अब्बे अपने अम्मा से बताई थी हमारे दीदी कैसे हमरे साथे गेम खेले हैं। बतावा, पैसा के लालच में हमार दीदी हमरे साथे इतना बड़ा धोखा करी, अपने सगी बहिन के साथे। अरे काहे परेशान होती है हो, तोहार दीदी तोहरे साथे धोखा करे हैं, मुला हम ना करबै। हाँ, अब तोहका जौन बा बियाह कई के लाए है, कौनो चीज के कमी महसूस ना हुए दियबै। हाँ, अपन दोनों जने रहा जाए आराम से, घर दुआर बनी जाए। हाँ। नहीं, नहीं, हमें नहीं रहे के बा यही घरे में। आही रे मोरी मैया, ई तो चली गई दुलहिनिया, भागी गई। अब तो बड़ी भारी बेइज्जती हुआ ये गाँव भरे में अपने सब के। हाँ, हम तो गाँव भरे में प्रचार कइ देहे रहे, जौन बाटे बहुत बड़े घर से बियाह कइ के लावत है, हाँ, पतोहू। अब तो हमरे भैया का जौन बा कुली घरे तो बड़ी बेइज्जती हुई गाँव भरे में। अरे अम्मा, अब का बताई, गलती अपने सब करा गवा गा, हाँ, जौन झूठ कह के, जौन बा झूठ बोल के बियाह करा गवा गा। नहीं, जौन है मलकिन हमरे साथे धोखा करे हैं, हम छोड़ब ना मलकिन का, अब्बा रुका, अब्बा जाई थी, यही लागे मलकिन के लगे जात है। हाँ, बतावा, हमरे सब गरीब दुखिया मनई है, तो मने हमरे सबके कौनो इज्जत सम्मान नहीं ना, हाँ? ऐसे हमरे सबके इज्जत के धज्जी उड़ाई है पैसा के चक्कर में। पैसा तो कुल अपना ऐंठ के धई लिही। चला अब्बा, हम यही लागे जात है मलकिन के लगे, अब्बा बताई थी उनका। हाँ?